ए ससुर के नाती 5 के सिक्का रखले रहनी ससुर, पता नहीं पैरवे में गिरल बा लागत है, पैरा उठावत रहली है, यही में कहीं गिरल होई। अरे, कहवा गए रे? 5 रुपया रहल हमरे पास, बाकी ससुरा 500-500 के नोट बाटी, तोड़ावे के पड़ी ससुरा, बहुत दिक्कत होखेला हमरा के पैसा। बप्पा का आदमी कहाँ चला गवा? बप्पा! साहब, पैरवा में का खोदत है हुआँ जाके? बप्पा! ओ बप्पा! बप्पा! पता ना ससुर के नाती पैसा कहाँ गिरल बाटे हमार, मिलत नहीं थे। अरे, का हो रे? का हो? हम घुसे पैरवा के अंदरवा तो। अरे ससुर के नाती 5 के सिक्का रखले रहनी ससुर, यही में गिरल हेरा गइल रे। मिलत ना हो। अरे ससुर के नाती, लात मारत हुआ है। इतना पैसा वाले तू है यार, 5 रुपया भी ना घुसे आता है पैरा के अंदर। अरे तो ससुर गाँड़ काट काट के जमा कइले बानी ससुर, 5 रुपया चल जाए तो तू लाके देवा हमरा के। अब हम 5 रुपया तुसे मांग ले, अब हम तुम निकाले ना, अब 5 रुपया भी ना हुआँ चले जाता है, बताओ। लाखों रुपया से तो रखे आए हैं, तो है कहीं कितना रुपया के दाबे है। अरे ससुर के नाती रख ले बानी तो वहाँ पर रख ले बानी, तोर गड़िया काहे कल्लात? अरे ससुर कमाए के अइबे तब पता लागी रुपया कैसे आवेला। हाँ, हाँ, जानता है बात, हुआँ सारे कंजूस गठई तो हबे, हाँ, बुढ़ऊ सारे के। तनी रुपया नहीं दे सकते हुआँ। ला, अच्छा, हमका तो ये 500 रुपया दिया। जाए तनी हुआँ दारू पिए। ला दिया। का दे रे? जो कहें 500 रुपया बहन। अरे ससुर के नाती कंचोदी बिलार की तरह आँखी ले ले वाला, भाग जा ना, मारे ससुर दारू पिए वाला बना है। दारू पिए वाला बना हन हुआ। राजा हरिश्चंद्र के नवाब हैं ससुर के नाते, इनके हम पैसा दे दी, जइसे दारू पी हैं जाके, कमा के देले वाले हमरा के। निकल जा रे, मारत थबरा भूत मरबे ससुर के नाते। हे बप्पा। का हो रे? यार, ठीक काम देखे हम, बहुत बढ़िया। कहाँ डगले बाड़े रे? 50,000 महीना पगार। का बरस कर रही है? हाँ बप्पा। अरे तो बताओ रे, हम बिहाने से जाके कर लेत हई। अरे तोहिका नहीं यार। फिर? तोहिन तो कहा था भाई, बढ़िया बैठे बैठे का कर जाए हुआँ। अच्छा सुन, का इंटरव्यू देवे के बा का रे? हाँ, वही पैसा मांगी था हम। अच्छा तो सुन ससुर, 500 रुपया ले, लेकिन काम हो जाए के चाहे ना भाई, तो तोर गड़िया काट ले, समझ ले कि ना? हो जाए, हो जाए काम। पैसा कौड़ी ज्यादा है ये ना, थोड़ बहुत पैसा रख ले बानी हम, ले जा। अच्छा, ससुर के नाती पता ना चले कि दारू पी के आए होगा ना, मारा। हाँ, हाँ, दारू ना पियब हम। जा, हम 5 के रुपया है लेत हई आपन। कहाँ हमारे रे 5 रुपया है नहीं कर रही। लकड़ी तोड़त हन हम, लकड़ी तोड़ के रोटी वोटी बनावे का है। 500 रुपया तो मिलिन गया है, काम भरे का। गांजा मिल जाए, नहीं बीड़ी पी लेबे, कौन ही बड़ी बात है। आज कोनो नशा करे वाला मिलत नहीं ना, आज की चली आज बीड़ी उड़ी पी चले बैठ के। चलिए देखी साहब, कोनो मिलिन जाए आज, मिल जाए मजा आए। ये नहीं कहते भैया। हाँ। कुछ कार्यक्रम होए भाई? हाँ, होई भाई, है, बीड़ी उड़ी है। बीड़ी है? हाँ, बीड़ी उड़ी है। या हम तो कहीं चले वो वाला, बढ़िया फुकवा वाला। या बप्पा से हम ना 500 रुपया घसीट लावा है। अच्छा। उनका चूतिया बना घसीटा है, हम कहीं जाए था इंटरव्यू दिए हम। हाँ। हाँ। चली? चलो। हैं? चलो, बीड़ी उड़ी पी लियो फिर। चला ठीक है, अच्छा कहा था तो चला, हमारा 500 रुपया बच जाए, जाए हम दारू पी ले ठेका पे। हाँ। लाओ बीड़ी उड़ी फिर पियाओ यार। हाँ, चलो बीड़ी उड़ी पी लियो। लाओ फिर। चला आओ, चलिए फिर कहते कोने में नहीं बुढ़ऊ देख दिए हमारा गणेश। हाँ, हाँ, तो बप्पा देख ले, मरबो। बहुत मारा थे, बहुत मारा थे, गाल लाल कर लेते। अरे चल। ये बैठी का? हाँ, बैठो। हाँ, चलो बम्बा बैठो। हाँ, बैठा, बैठा। यार, हवा चलती है, जल जाए। जल गए। पहले हम पिए, फिर तुम पियो। ला, पहले शुरू कर लई। सब चुक जाती है, तनी मचा दिया। पिया तक हम पे। अब पिया जा, थोड़ा मनोरंजन हो जात है। ठीक है, अच्छा। चलिए नहीं, बप्पा, अब हम बिगड़े घरे पे। हाँ, पैसा ना खर्चा करो। नहीं, खर्चा ना कर दो, हम रखे हाँ, रहो। वह खर्चा के लिए दिए, दारू गांजा ना पियो। चला, चलिए, अच्छा। हाँ, चलो। आओ। ससुर के नाती पता नहीं कहाँ गइल बा, 500 रुपया लेके गइल, अभी तक देखाई ना पड़ेला ससुरा। 500 रुपया लेके गइल बा, बहुते कल्लाट बा हमरा के, काम ना होई तो ससुर के मार मार के ससुर के गिरा देब हम। बप्पा, बप्पा। का हो रे, बोलबे? 5 रुपया मिले यार? अरे ससुर के नाती, 5 रुपया मिलल ना, जेतना पैरा लखर रखल बाटे सब के हटाओ हियाँ से, 5 रुपया हमरा के चाही, समझ गइले कि ना रे? अच्छा, एक काम करा। का काम करे के बाटे रे, बोल। यार, हमका एक जरूरत और है। कौन जरूरत बाटे? नहीं यार, हमका अरे ससुर के नाती, पैसा के नाम न लिहे रे, मारे ससुर टूट जाबे ससुर। 500 रुपया लेके गइले, 2000 रुपया मांगत हुए। यार, चढ़ा ना यार ज्यादा। अरे ते नाई की बातें करत हउआ ससुर, 2000 का होई रे? आउ फीस मांगत है यार, हम 500 में कहत है ना होई। ऐसा कर ससुर के नाती, तू बिना नौकरी के रहे। ससुर, हमरे पास इतना रुपया ना हो कि हम तोहरा के दे, हमार मोछा ससुर हिलत रहा तोहरा के देख देख के ससुर पैसा। हाँ, मोछा हिले लागे। दिया यार 2000 रुपया। नहीं बा, पैसा नहीं बा हमारे पास, चल, चल जाना, मार डंडा ससुर, भूत मार बछोले से। मैं तो ठिकाने ना भैया लिया। का करबे रे? हम साले मत दो साले भैया। अरे तू का मारबे ससुर, अपन गाँव चाले पहले, फिर हमारा के मारी है। तू रहो ऐसे मनिहा ना। अरे, का करत है? 2000 दिए नहीं? अरे। 2000 दिए नहीं, बताओ। अरे, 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 हैं? दिए नहीं? नहीं है सर। हो जाए तो हमका गुंडई दिखावा था। इधर कहाँ पैसवा रखे? हाँ, रखे इतना पैसा है साहब, बुढ़वा। कंजूस साहब नंबर 1। मर गया, मर गया, जा। का खाए, का करी हम? भैया, भाई आई का? सारे के बहन, सब दिखाए लागे बहन। अरे, या सारे हियाँ पड़ा। का बुलाई? अब बुढ़वा तो मर गया है, या सारे मार दे। भैया, भले आ गया। एक काम है भैया। हाँ, बताओ। यार, हमार दादा बीमार रहा बहुत तेज। हाँ। तो मर गवा। अच्छा। तो ओका केहू नहीं आवत है, उठवइया चार दिन उठवा लेते ओका। चलो। कहा तो हमसे 2-4 हजार ले लिया, लेकिन तेरा काम करवा दिया। चलो ठीक है, कैसे मर गवा बपौंडा? अरे वो बीमार रहा है, बीड़ी पिया था, साहब मर गवा। अरे, हार्ट अटैक आ गया का? हमका लगा हार्ट अटैक आवा। बहुत लागत है हार्ट अटैक। ऐसे ऐसे करता है, हाँ, छाती पिरान, हार्ट अटैक आवा, तब खत्म। हाँ, यही तो आवत चलो ठीक है, का फेंकवा दे। वाह पड़ा है, वाह। अच्छा। हाँ, अरे हम कहीं साइड रहा दी, गंधा लगे साइड हियाँ। चलो गंगा जी में डारी आई चले। हमारे बस की बात नहीं है भैया, हम ना फेंके जाब, तुम अकेले फेंक आओ। ए भैया, तुम फेंकवा लेते भैया। अरे नहीं। ए भैया, तुम फेंकवा लेते तुम भैया। नहीं, नहीं, हम जा अरे नहीं, हे भैया, हे भैया। वो चला जाओ, हम का करें? चला, हम हैं अकेले बाहर, इनका बुढ़ऊ का। बुढ़ऊ ऐसे दरिया में टनटना नहीं आएगा। अरे आओ सारे के। बुढ़ापे में सारा खड़ा हो सका है। इतना सारा वजन हुआ है। ओहो, अरे भैया, सार मर के साथ बहुत साल हो गया। ये भाई। बुढ़वा साहब तो जीतो मकाल, मरो मकाल। का पैसा नहीं दिया जल्दी से, बुढ़वा। दादा, ओ दादा, मर गया? भाग जा भगवान के, जा। झुराए हम परे पर पैरम को। जा। अरे ससुर के नाती पैरा में मुड़ले बाटे हमके। अरे बतावत नहीं, चल के साथ जिंदे के मारा घोषित कर देला रे। कहाँ बाटे हे ससुर के नाती, हे ने आ बतावत है तोहरा के। हे बप्पा, हे बप्पा, हे बप्पा, हे भैया, हे भैया। हाँ, साहब। अरे बप्पा, भूता, हे भैया, हाँ। अरे भूता के उठो ना, भूता। अरे साहब, मर गया, फिर से जिंदा हो गया। भागा जाए, भूत बन के का आया? आवत है यार, भागा, हियाँ से चलो, भागो, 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 भागो।